यार, वोट दे दो, लेके सारे भाग जाते। अबकी कौनो बढ़िया आदमी को वोट दे। हाँ, बढ़िया आदमी दिहो। कि खड़ा चाहे जे होए, जिताओ हमें खाली भाजपा के। बिल्कुल जिताए। भाजपा के आदमी के जिताए। बिल्कुल। चलो, गाँव में सबसे बताए दी कि भाजपा को वोट दिहो। चलो, तब देर ना करो। हाँ, तो चलो। चलो। उठो। चलो। तू भाई केका वोट देहो तू? सपा का। सपा का दे। इधर आई गए हो। फिर यार नहीं। सुनो, भाजपा को वोट दिहो, अगर सपा क दे दिहो, गोड़ हाथ तोड़ देबे रोटी। सपा को वोट देबे। कस के दिहो सपा क तू? सपा को वोट देब तो सपा को वोट देब। सपा को वोट न देहो। सपा को देब। कस के दिहो सपा का है तू? सपा को देब तो सपा को देब। हमरे गाँव तो न रहिहो। कहते तू न रहिहो अगर भाजपा को दे देब। हम मैं देब तो सपा को देब, ना तो वोट ना। तू काहे सपा को वोट देहो? वोट सपा को देब। काहे देहो? तो बोल, तो उसे बोल। हाँ, हम सपा तू का दी थी सपा? बताओ, का दी? तू का भाजपा का दी? कुछ दी थी सपा। हमें तो भाजपा बहुत कुछ दी थी। का दी थी? हमहू सपा बहुत कुछ दी थी। यार, इनसे तो अच्छी नहीं थे, सपा को दिन चलाओ और कोई तो दूसरे देखा जे। वोट दे सपा। वोट दे सपा ही का। चलो। न रहिहो। तू न रहिहो। भाजपा के दे दे तो तू बिलाई जइहो। का हो भाई, तू केका वोट दे? वोट देहो? का वोट देहो भैया? कस वोट भैया? अरे भैया, यही तो चुनौवा आवत है यार। हम कोई तरफ से नहीं हैं। अरे यार भैया, कोई तो वोट देहो यार। हम तो कोई नहीं था। कौने पार्टी से भैया? हम निर्दलीय। यानी कोई पार्टी में नहीं हो? हाँ। बहुत बढ़िया। तब तो वोट हम तुका देब यार। ठीक है, ठीक है। कोई वोट नहीं। बंद करो यार, हुआँ से मैं कहाँ जाई है यार? गाँव के रही तो कुछ गाँव सपोर्ट करो। बिल्कुल। तो चलो फिर। चलो। चलो। चलिए फिर।